चौकीदार। हाँ? दरवाजा खोला तो। कितना भाई हो? अरे फांसी है, जल्लाद लिया का बाटी। अच्छा, खोल दे। तो काहे बिना हमका बहरे खोले है? हाँ, बहरे निकला भाई। बैठा चौकीदार। का फांसी है? ई बतावा, हमार फांसी दे देता है? हाँ, का फांसी है, उठबे करे। का आखिरी इच्छा का है? दरोगा साहेब, हमारा आखिरी इच्छा इहे रहा है कि हमका बुआ से हमरे मिलवाए देता बस। अच्छा, ई बताओ दरोगा साहेब, एका पगरिया ज्यादा देता है का तू? और का, का पगार ज्यादा है ये बा? कितना है इनका लमसम? 35,000। चला ठीक है, तबे तो इतना बढ़िया टाइट है ये बा तहार चौकीदार। तो हमारा आखिरी इच्छा पूरी होइ जाए कि नहीं? काहे ना होए? हाँ, तो कौन बुआ से मिलबे? तो हम ई कहत ही दरोगा साहब, तई चौकीदार से पूछ ली का एक बात? पूछ ले। तो का भैया चौकीदार, एक बात पूछी, बताऊ ना? पूछा। का तई तोरे बुआ अहाँ? बाटिन तो। तो खाली यहाँ? खाली ना आया, उनका बियाह होइ गया 19 तारीख 5वाँ महीने सन 2023 में उनका बियाह हो। अरे यार, एक से एक पूरा डिटेल रखी थी यार। तो भैया तोहार बुआ खाली है? हमारे बुआ पे बर्तन माजत हैं। अरे यार, तू सबे उहे बताया अंग्रेजी। ई बतावा चौकीदार, तोरे बुआ खाली है? आप दे भी कट्टो, हमें तक हम अपने बुआ से ना मिल पाते, तू मिल लेबे। अरे यार, सब दरोगा एकदम टाइट रखे है अपन मनई। और का? बस दरोगा ना टाइट है। तब अब ना मिला, अब ता चला फांसी हो। दरोगा साहब। तुरंत इनका फांसी लगावा। मिलोगे ना इनके बुआ से? अब के बुआ खाली ना है, केका मिलवाई? तो? हाँ। अब तो तार फांसी हो जात बे। हाँ घड़ी भैया। हमका दे देते हैं। घड़ी वो दे देते हैं चौकीदार कमरे। ये टाइम से ना पहुँच पाते, इनके पास घड़ी ना है। घड़ी वड़ी हमारे पास ना है, टाइम से ना आया तो। अरे तो मरे के बाद हमारा सब कुछ ले ला, का जरूरी है घड़ी वो लेके? नहीं, घड़ी वो ज्यादा जरूरी रही। मरे के बाद यार ना, तो का छुइहे ना केहू ही बरे यार। तो हम जीतबे तो एबो ना करब, जब हमका हमरे बुआ से ना मुलाकात कराए पावत आ केहू जने, ना दूसरे के बुआ से मुलाकात कराए पावत बाटे, तो हम जाते ही राम नाम सत्य होए। जल्लाद। हाँ। तीन गिनती गिनवावत ही, तब फांसी देहा। चौकीदार। Yes sir. तीन गिनती गिना। वन, दो। ई का बात है? वन, दो। बाबा, वो कहाँ आपा था? अरे, हमरे बुआ जियरा धुकुर धुकुर करता है। बड़ा नया नहीं है। हमरे बुआ खाली है। तोरे बुआ खाली है? हाँ। हमके बुआ खाली, हमारा काम होई के भाग लेते ही। अरे यार, तू बीचे में आइके यहाँ गड़बड़वा देहा। का भा भैया? अरे, इतना जने बुआ बाटी ना, उसे बुआ खाली है, हमसे ना बताए। तो हमका मालूम ना रहा नहीं। भगा द्या मारे, घड़ी हमका ना ले द्या। अब हम मर गए थे तो घड़िए ले लेते, सदरिए ले लेते, पैजामा ले लेते, कुर्ता तू ले लेते। चला गया बाबू। चला जाए, अगला मुजरिम देखा। का चड्ढी तू हमके लेते? हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम। आप लोग के सामने हम सब अवधी कॉमेडियंस खड़ा है भैया। अगर हमार सबके वीडियो पसंद आवे तो लाइक करा, शेयर करा, सब्सक्राइब करना ना भूला भाई साहब। बड़ी मेहनत करते ही। और देखत है तैनात है एकदम बंदूक लेके। और जबकि ज़्यादा पगार ना पावत है, वह 10-20 रुपये पावत इन बस सुरती सुपारी भरे। सुरती खात है हो? तू से कुछ कहा चाहता हो ऑडियंस से तो बतावा। सब्सक्राइब करिए बस। सब्सक्राइब कर दो भैया, हाथ जोड़ के निवेदन है सबसे। भैया हरे इन चला गए रहन ससुरारी, अपने रसगुल्ला खूब खान के पेट पिराए लागी, तो इनका इनने चड्ढा पहिनाए दी नहीं। कोई कंदरवा हगीसा हुआ है।